अरे बाप रे, अरे बाप रे, नया साल में माल मिल गए। चला नया साल मनावे। जब से नैना लड़ल बाटे आगे बढ़। अरे बाप रे बाप, इतना मस्त है। I love you. Disclaimer, मेरी आप सबसे गुजारिश है, वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया। ताबीज बना दी ओझा जी, नए साल में मलवा पट जाए। हाँ, ई गिफ्टवा देतइ ओके हमरे ऊपर आके चढ़ जाए। अरे, एक मलवा देखाती, पहला ही प्रपोज करब, खाली देखाए आज, चाहे घछलनी हो, चाहे जे। नए साल के गिफ्ट एक एक नंबर के लिए है, आज देब जरूर। आहा, आहा, आहा। अरे यार, नए साल में पार्टी उर्टी हुई भाई साहब? हाँ, हुई यार। हाँ, पार्टी हुई ना। अरे सार, हौ बुढ़वा के देखा। हाँ, सरवा को हमने जमाने में टाइम पढ़ते ना, फूल लिख दू, दू चला देखा था। पानी मांग लगा। चल, चल, चल। मलवा ए दादा, ए रुका हो, कहाँ जात है? कहाँ रे? ए दादा। ए दादा, ए। है फूलवा दे देता हमें ने, अपने मलवा दे दी, नया साल आई है। अरे भोसड़ई वाले, नया साल मलवा तू दे जात है, हमहू अपने मलवा के दे जात है, समझा? तोरो मालन का बब्बा? और का समझत है? कवन तहार माल है बब्बा? माल हमरे पास इतना है, हट जा, जा, तू नहीं है, समझा? ये देखा, बुढ़ऊ का एक पैर कबर में बा, बूढ़े फूल लेके थड़फड़ात बा। तू का माल पटइबे? हमने पटता, तू माल पटा लेबे? अरे, तोहरी की नाई लवंडिया हमरे आगे पीछे, तोहरी की नाई ना, मतलब माल आगे पीछे घूमत ही, समझा? हमने मतिन। हाँ, चल निकल। अरे दादा, तू तो एकदम पानी में आग लगावे जात है यार। पानी में ना, हम समुंदर में आग लगाए दे, तो पानी में बात करता। चल निकल। माले लोगे आए रहन, हम्मे बतावे बुद्धि। जब से नैना लड़ल बाटे आगे बढ़ल। जा, हम आई छोड़ देत है ना भाई, चश्मा फोड़ न तीन कौनो रात। काहे फोड़ नहीं बू हो? ये ले। तोहरा कैसन देखात ना हुआ, कैसन लड़त भिड़त है। इतना बढ़िया हीरो वाला चश्मा लगाए है, तो हम बिना गिफ्ट लेके आए। ए तोरे बुढ़ापा की। नया तोहरा लाज शरम लागत है, एको कोने बुढ़ाई बेर तू गिफ्ट देखावत है। अरे बुढ़ाई का, नया साल आवत, नया साल मनाई के चला। नया साल मनावत हन, उनके लाज शरम ना लागत। कहो दुनिया देश देखत का कहे, बुढ़ाई बेर गिफ्ट देखावत है। दुनिया देश देखे का करे, आज के दिन में सब पार्टी मनावत है ना। सब मनावत है, अपने उमर समय से मनावत, तोहरी के ना बुढ़ाई बेर हिलत नाहीं है। हाँ। अरे ओकर काल है जवानी, अबहीं है बुढ़ाई पी शरीरिया बुढ़ापा जिन देखा। जा कौनो दूसरे के देखा, हमरे की न चले। हर बुढ़िया। हाँ, जा। यहीं बड़का, जा यहाँ से। सोचे दे दे बुढ़िया के चलब। अब तोहरे से अच्छा देखा, हम अब वहीं देखा माल कैसे लिया आई थे। देखा लिया माल, चार जूता कनो बजाए दे हैं, अब आ जा। हाँ? जूता बजाई है, का बजाई है, अब वहीं पता चले। बाप रे बाप, सोचे नहीं दे दे, बड़का सेठाइन बनी है। अरे बाप रे बाप, इतना मस्त है। I love you. I love you. देखत नाहीं है, शादी में I love you बोलत हा। बुढ़ाई गया हा, तोरे लाज नाहीं लागत। अरे तो काम है, आज भर पार्टी, आज भर ढील दे। का? नहीं, ई कहत रहे, आज नया साल है, चला पार्टी मनाई जाए मस्त एकदम, गिफ्ट लिया एक नंबर। देखा। पहले से तो अपन तनी मुँह देखला, अपन शरीर देखला, बुढ़ाई गया, 80 साल के बुढ़ऊ बतात है, I love you. अरे, बुढ़ाई गए तो उसे का, इतना जायदाद है हमरे पास में कि रानी बन के रहबू। ला थाम ला। क्या बकवास कर रहा तू? मरवाएगा क्या? तहार जायदाद हमरे काम में ना आए, तो अपन जायदाद रखे रहा। हाँ? अरे राम रे राम, लागत तोहरो करम। अरे जीजा जी, आप यहाँ क्या कर रहे हैं बैठ के? खेत रखावत ही। यहाँ तनी तो बड़का बड़का लिली गाय आवत। देखिए, वो देखिए। हाँ, देखा, उहे लिली गाय हौ। काहे से नहीं तो बहुत उत्पातु रहते हैं, पूरा खेत हो एकदम खराब करना आवत है। गेहूं इतना मेहनत से बोआ जाता है, पानी भरा जाता है, पूरा मेहनत बेकार हो जाता है। अच्छा, तो हर कोई नया साल का पार्टी दे रहा है ना, आप नहीं देंगे हमें? चल अच्छा ठीक है, हम जात व्यवस्था उवस्था बनावत ही, तू खाली 10 मिनट यहाँ बैठी रहा ना, देखत रहा, तोहर दीदी आइते होइहैं। अच्छा। ठीक है ना, फिर उनके साथे तू चली जाओ। ठीक है, हम व्यवस्था नया साल के बनावत ही कल का, ठीक है? ठीक है। बाकी 10 मिनट, 20 मिनट बैठ के देख लू, तोहर दीदी आ जाई तबे जाओ उनके साथे। ये लिली गाय बहुत खराब होते हैं, खराब हो जाए हमार गेहूँ पूरा। ठीक है। जाई? हाँ। ठीक, जा तू। अरे बाप रे, अरे बाप रे, नए साल में माल मिल गए। चला नया साल मनावे। अरे, आप हैं कौन? अरे हम चाहे जे होई, चला नया साल मनाई जे, तोहे बिना गिफ्ट लिया ही ले। हम आपके साथ क्यों मनाएं? अरे का बा, नया साल आई है, चला ना मनाई जाए मस्त एकदम। तोही तो हेरत रहे कब से, चला। अभी हमारे जीजा आएंगे। हाँ। तब आपके साथ मना लेंगे नया साल। जीजा तोहार, जीजा तोहार ऐसे रहते न, त इहाँ खेते में तोहे बैठौते न, इतना रात हो जात हउवे और हमहू माल हेरे निकल रहे, लेकिन तू मिल गयो। चला हम इतना व्यवस्था करब न कि तोहार जीजा उतना कभो जिंदगी में न कइ पइहैं। और एक नंबर जानथू, हमरे घरे इतना बड़ा फ्लैट है ना, ओमा खाली बस पार्टी बिना बनाए है। और जानथू हमरे पास कितना जमीन है? अगर हमरे साथे तू चलबू ना, हमरे 100 बीघा जमीन है, ओकरे बाद कम से कम बीसन फ्लैट है, और ये फ्लैट खाली पार्टी बिना बनाए है। चला, चलबू? अच्छा, लगत ही बुढ़वा बड़ा प्रॉपर्टी वाला है। ओह नो! फंसावे के पड़ी। का सोचत हऊ हो? कुछ नहीं, कुछ नहीं। तो चलबू? अच्छा, तो कहाँ चलना है? अरे, हमरे घरे चले के, मस्त एकदम बड़का बंगला है हमरे, और एकदम चारों तरफ से चकाचक बत्ती जरत है, और हमने नाच जाए खूब ऐसे ऐसे ना एकदम। अरे, इतना नंबर एक कभो तोहार जीजा गिफ्ट दिखाए रहे? ले, पकड़ा, देखा तो। दिखाइए। एक नंबर हमने। बहुत सुंदर है। बहुत सुंदर है ना? हाँ। एक नंबर तोहरी ना एकदम गोर गोर है ना एकदम। अब चला मजा आ जाए अब तो राजा ना, ठीक ना? तू कहाँ यहाँ फिर आ गया? तू भागा यहाँ से, अब माल कैसे फंसा, तू भागा, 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 तोहार जरूरत ना। माल कैसे फंसा ना, ये हमार बहिन है। हाँ? और तो ये का करती रे? अरे दीदी, इधर आइए। अरे दीदी, आप समझ नहीं रही हैं हमको। क्या बेवकूफ समझती हैं क्या आप? अरे तो बतइबी पहले। अरे ये बुढ़वा ना बहुत प्रॉपर्टी वाला है, बहुत पैसा वाला है, ऐसे हम इसके पास बैठे हैं का? अच्छा, मतलब बहुत जगह जमीन पैसे से है। अरे 2-4 महीना में मर जाएगा बुढ़वा, बस थोड़ा सा बात कर लेंगे और का करेंगे। चल ठीक है तब। हाँ, बैठिए, बैठिए। अब चला खोई लागत दूसर। बोलिए दीदी। हाँ? कहाँ जा रहे हैं आप? अरे तू सब ना जाबू पार्टी मनावत, हम केहू और के मंगा ले। नहीं, नहीं, चलिए ना, हम चल रहे हैं ना आपके साथ। तब तू हमरे घरे रहबू ना? हाँ। हाँ, एक नंबर पार्टी अब। लेकिन ये ना जाइए, ये काहे हमें मार के भगाए रही। अरे नहीं, नहीं, वो नहीं जाएंगी, वो हमारी दीदी है ना, हाँ? बस ऐसे हमको समझा लेकिन कुछ, हाँ, कुछ बोलिए ना, ये ना। नहीं, नहीं। हाँ, देखा, तू तनका पीछे हो, तनका पीछे हो, तनका पीछे। अरे, चला ठीक जा, रुका, बैठा। ये कहत रहे, तू तनका हेरिया हो, तनका से ये कहत रहे ना, हमार प्रॉपर्टी तोहरा ही कुल हो जाए बाद में ना, हमरे साथे चला पार्टी आज नए साल वाला मंगा जाए। ले, ले, आ तू लेबू एक? ए, नहीं जाए तो तू ही चला। अरे, ये पीछे, हाँ? ले, ले, ले। चला, चला, हमें तनी हथवा पकड़ के उठावा। दोनों जने उठाए ले। हाँ, चला। अरे बाप रे। चला, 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 जा, चला, नया साल मनाई जाए पार्टी। किधर चलना है? हाँ? किधर? अरे, कहाँ सब आवत हन, घास छोलत हन का तोरे खेतवा में? हाँ, हाँ। इन्हें सबके बताओ जिन ना। नहीं। हाँ, बताओ जिन तनका, आवत जा, चला। आप चलिए। चला, चला, चला। आपको और आपके परिवार को नए साल की हार्दिक शुभकामनाएं। Happy New Year.